कहा त ये तोहरे गाँव गए रहे यार, एक घर ओह नारे में बसा बा, त एक घर ओह नारे में बसा बा यार। जात जात तो हम उबिया गए, एक ठी ओकी घूम के ऊपर खाले जाए, जौने मनई जाँच करावे भेज द्या, ए नारे, ओह नारे, जौन घर दिखावत है। पहले तू बतावा के है? भुलाए गया, जाँच करे आई कॉलोनिया के। हाँ। भेजे तो हा, लिस्ट भेज तो दे बाटे इतना मोट के, ई जितना लिस्टिया भेजे हा, ए हिसाब से ना, योगी पूरी कॉलोनिया सब तोहरेन गौनम समाई के, दूसर गाँव वाले एको न पाई। हाँ। हाँ, आ सब यार उहे मड़ही चुगत गया है, वो हमारे खटिया एक ठी धई दे यहाँ, उहे देखावत हाँ, उहे हमारे अटै कॉलोनी। अब ये रही थे, ओहमे एको बोरिया गोहूँ नहीं, ना एक ठी लाइट या है, अंधियरवा में कैसे खनवा पिनवा बनवत है, ना चूल्हा है। तोका हम बताई जुगा। हाँ। तू जाया। कुछ बन के। कुछ बन के ओस जाया। और जब मांग्या, कह दा आधार कार्ड ले आवा। हाँ, अगर घरे में घुसुरी है, पक्का है, तो जान ले कि वह घर आ। चला ठीक है, सुना, हमको दूसर दिमाग सोचत है। और लेकिन तू साथे चलबे ना? नहीं, हम ना जाब। हाँ। कितना जने के बने, कितना जने के बिगड़े, हम दोखी बनब, हमका फिर लड़े के बा, तब तो दोखी बनब ना। यार, तू सही आपन दिमाग लगाया, दौड़ौबे हमहिन का। हाँ, ये बतावा, आपन देखा। मंगरू गजोधर के घरा कौने कैतिया परे? वही कैतिया परे। कहाँ? वही कैतिया। ठीक है, हम जाते ही हैं, लेकिन अब की हम इनका, तोहरे गाँव, अब हम इनका दिखाई तो जितने हमका चूतिया बनावत है ना, अब इनका दिखाई। बतावत है, ऐसे करबे पता लागे। घर दूसरे के दिखा देत है, गिरा परा, कहत है, ये हमारे यार, जाते बताई हम चलते। हाँ, तो जा। ठीक है। यार, ए हिसाब से तो यार हम पूरे गौना कितना सर्वे करबे, दो चार 10 जने काटी तो पता चले। अब हम अब कॉलोनी जाँच ना करब यार, अब हम बताउब हम देखुआ रही आए ही, तो ये सब खुल के बताइए, इस तो बताइए ना। का नाम है यार? गजोधर मंगरू। अच्छा, अच्छा। चला चलते ही गजोधर खिया, इन्हें खिया देखते। अरे भैया, मंगरुआ। हाँ भैया। अरे कॉलोनी में चक्कर आवत है, का है वो? हमहू के लागत है भैया। चला इनका चूतिया बनाई। हाँ, आवे दे। दोनों जने लेंगे। हाँ, हाँ, आवे दे बताई। हाँ, आवे दे, आवे दे, आज जोन है बेवकूफ बनी है। बेवकूफ बनी है। आवे दे। भैया, गजोधर के घर आई है अटे? हाँ भैया, ये घर आ। अरे, हम आवा रहे हैं। आओ भैया, आओ, बैठा, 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 बैठा। बैठा साहेब। साहेब, बैठा कुर्सी पर। ये बताओ भैया। हाँ साहब। वो साइकिल वाइकिल बा घरे? अरे, अभी यार साइकिल नहीं मिली रही, का कहा थन? पंखा वंखा धरे रहा। पंखा ये है कि टूटा मुटा। अरे, ये मड़ही है। एक ठी गाड़ी रखे रहा केसिया। अरे, ई तो मछरी मारे का वाले यार हैं। हाँ, यहाँ वह रखा अब देखा है। यूपी 72 नंबर है, वो 70 नंबर है। अच्छा, ये मड़हिया में रहा थे? ये मड़हिया में रह गया, कपड़ा लत्ता सब धरा है या। अच्छा। हाँ, खटिया है या सब यहीं पर रही था। तोरे यार फ्रिजो उरिज ना है ना। अरे, यह का फ्रिज है, जात गाड़ा है पीसे बिना, पीसे जाए चक्कू नहीं जात, इतना बलवान मनई थोड़को वही हम। अच्छा, तो एसी तो मतलब मान ला भाई बातें अरे, मड़ही में कहाँ लगाऊ? मड़ही में है, यही एसी कहाँ से लगाए पाऊँ? हाँ, ये है, ये अरे, तहाँ कपड़ा लत्ता 4-6 दिन होइ गया है, धोए नहाए, बतावा, तहाँ सबने पैसे ये कपड़ा टांगा है, इठाई न पेटी है, न बाकस है, सब। अरे तो यार, तू कहो, इही सहूरे तू मड़ही ले यार, तोरे कुछ हइयो ना, ना तू बियाह करे जात हा। बियाह? अरे यार, हमका पता लाग तू इहाँ लड़कियाँ हम देखे आए ही यार। ए यार, तुम्हारे पास का कारण पहले कहीं नहीं पता यार, घर है, दुआर है, इतना बड़ा मकान है हमार। अच्छा, मकान है? हाँ, गाड़ी ठाड़ी है, पंखा है। गड़िया तोहरे अटे ही? और का? हाँ। अच्छा, तेरे के कूलर है, फ्रिज है। सब है? और का? ए हो। एसी लगवइया ही। तो ई काहे बतावत रहे हमका मड़ही आई? अरे हम जानत रहे का कॉलोनी का चेक करे वाले हैं ना, ये कॉलोनी कापी वाले। ओपी ले रहे हैं। सही जाता है, सही जाता है। ए भैया, लड़कवा एमएस के है। लड़कवा यहाँ बैठा। बैठा ही। देख ले लड़कवा। डंडा पकड़े के इनके उमर होइ गए है, तो का ये दिखाने है? अरे अबे इनका ऐसे न देखा। हाँ। हाँ। अबे कहे कि तू देखा। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया, ये तो मान ला, का नाम है भैया के? भैया के? हाँ। गजोधर। गजोधर। ओहो, गजोधर, बहुत सही। तोहार? हमार मंगरू के के घर? अरे, हमरे नाम है मंगरू, हाँ, हमरे नाम है मंगरू। तो तोहार घर कौने करिए पड़त है? अरे, हमार घर या कैतिया बा। तोहार भैया कच्चा बा, पक्का? अरे, हमार पक्का है, जान ला हमरो। पक्का है, जान ली? हाँ। कहो, ए हिसाब से तू यह गांव भर अगर कॉलोनी लेब्या, हाँ। हम कॉलोनी जांच करे आए ही, अबे तक तो सबको मड़ही देखा देखा लइ ले, हमके दिमाग लगाओ। कहो, तोहरे फ्रिज, कूलर, टीवी सब है और तू गरीब बना है। का हो, गजोधर भैया? चूतिया बना। बस, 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 बस। चूतिया बने। चूतिया बने। तोहरे प्रधान कहे रहेन एका कि जाया ये हिसाब से जांच करया। अरे। प्रधानवा नहीं आए? अरे, उनके नाम जानता है का है? हाँ। दोगला के का वहाँ नहीं जानते। वो नहीं रहेन है। वो दोगला ही उनका हमेशा रहत है। हमेशा रहत, कहीं नहीं चला तो का कहत, मैं कहीं कि मार कटाए दे हैं। हाँ, हाँ? ये कहेन है और सुना, वो बताएन है। कहो दुहाई भगवान की, ये तरह सबको कॉलोनी ले जाब्या तो कैसे काम होए? अरे, सरकार की तरफ से बकचोदई कह दे, लेकिन सरकार की तरफ फायदा मिले तो उनका कौन नुकसान जात रहा, तो 20,000 रुपये तो वही करते ना अपन। नहीं, तू सबे दिमाग सोचत हा बुढ़ौती में, बेटवा न साथ देंगे तो अपन एक कमरा रहे। वह चीजिया ना। भाई, अगर का बात दहिया दे हैं, तो वह कमरवे तो रहे। इहो सही कहा था, लेकिन एमे तोहार सबके ना प्रधाने कटवावत है। वो हमका बुद्धि बतावत है, ऐसे जांच करा, जब ऐसे जांच कर तो काटे के तो परबई करे। प्रधान साथों साथ रहे के चाहिए भाई। तो प्रधान तो भाग ले हैं तोरे, कहेन हमका फिर लड़ाई के है। भाई जानकारी, हाँ? ठीक है, लड़ाई के है। हाँ, ठीक है। अबकी देब, अबकी ये दुआरे। हाँ, जाओ, नहीं दे, जेका दे, वही नहीं ले हैं। ये दुआरे। ठीक है भैया हो, प्रधान से बतलाए ला, अबे हम काटत नाहीं ना। अरे हम कहा थे, बैठा साहब। बैठा साहब, बैठा। हम काटब ना, लेकिन प्रधान से बतियाए ले है। पहले साहब बतिया सुना, प्रधान हमें वैसे लड़ दंगा आदमी है। हम ई कहत है कि अरे कैसे जोन लेन देन जोन हो, जोन बतावा, उ कह के अपन तू सही कह लिया। हाँ। प्रधान सब सही हो गया है, सुना, सही तो सब हो गया है। लेकिन एक चीज ही बतावा, तोहरे खियाँ 500 मनई फार्म डाले हैं, 250 कॉलोनी आया है। आए तो आधवा काट दिया, हमारे सबके आवाज दिया। जहाँ से वो मिले, जहाँ से पैसा तो कम मिले के है। हाँ, ठीक है, हम अपन हमारा ट्रांसफर होते रहा, तो प्रधान हमारे जानते हैं, बकचोद मनई लेकिन प्रधान से मिला बेका। हाँ। ठीक है, वैसे प्रधान से जात है, प्रधान से कम मिल ले, हाँ, अपन सब मिल ले। हाँ, जा, जा। जय राम प्रधान। जय राम, जय राम। आ रहे हैं? आए तो रहे ने। हाँ। आ रहे ने, इतने भेजा थे। का भा? आ, तोका साथे आवे के चाही। कि देखावे के चाही अपने मनई कहाँ ऐसे का काम करवावे हम कहे चला जांच करा, हम आवत है। हाँ। ऐसे कह रहे, आवत है। हाँ। आवत है, ऐसे कहा। ऐसे कहबा त ऐसे वोट वोट लेबे? का भा, का बतावत है? अरे, वो तो ई बतावत है कि प्रधान कहेन कि जाबे देखुआर बन के तो पक्का देखइहे। हाँ। और ए, हमका चूतिया बनवता है का? ए, चूतिया बनवे बहन। हाँ? हम एका ना कहे। तो बिना हम कहे जा जांच की भेज देहा जांच करे के, हाँ। अब का आदमी सफेद नहीं हुई है दाढ़ी नहीं भैया, हम इतना ही कहे। अब अगर दोबारा फिर अब क्या इतना ही कहे, तो आज सबका बने। पहले सुन ले। बने, न बने तो कहा। हाँ, लेकिन वोट वोट न पाउबे, इहो बता हाँ, न बने तो कहा। दोबारा वोट लेकिन मांगे कैसे दिन आया। काटा थे, न बने तो कहा। तो का साथे आवे के चाहिए। हाँ। अरे हम कहे आवत है, तू चला। भाई जौन चीज तू जनबे प्रधान हाँ। जाने ये गाँव ऊ जने है। ये चला ठीक है, हाँ। बने कटे ना। हाँ, तो फिर देखे रहे, हाँ, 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 हम से अगर कॉलोनी कटिए, तो जान ले हम ऑटो कटे जाने। नहीं भैया, कटे अब अपने ना आए, 10, 20, 50, 100 ऑटो काट नहीं, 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 बने ना। हाँ, तो अपना सोच ले, हाँ। हाँ, बने। ना प्रधान दोबारा ना, ना बने तो कहा। हाँ, तो बस एक ध्यान दे रहे। चला, ठीक है। हाँ, ठीक है। अरे, हमार गोड़ हाथ पिराता है, सुलगावे के, हाँ। अथी कॉलोनी मिली रही है, टोला भरे, गाँव भरे के राय लइके कटाए देहन, सुलगाए देहन। तो हमारी तबीयत खराब, इतना दिमाग खराब है कि ऐसे टोला वाले, गाँव वाले का कही, ऐसे देखे नहीं पाते हैं। वो सरकारी चीजिया, वो सबके आँख खुल जाती है। का बताई, उसे हमार तबीयत खराब ही है। नहीं तो वहीं इनका हम टोला भरे गाँव भरे का आगे लगाई। अब के आवा प्रधान, अब के अगर प्रधानी में ठाड़ हो, प्रधान आ गए, तब क्यों ओकरो न दे, ओकरो कट गए। जब कॉलोनी चली गई है, तो ओकरो कट गए। जाए।